अब तू ना ऐसे जाए के घरे में बैठा रहा, एक कोने रहा और निकला जिन, तोहर ऐसे हम तोहे बनाई आई। आज हमार बहिन बहनोई आवत रहनु। देखा, अबहीं तक घर से निकले ना आए, ना त का करत ही दिन भर। बिटिया बा खाना बनैले, बिटिया बाटे कुल काम कैले, अपने पसरी रही हैं, टीक मटीक कैले हैं, आवे के नेते नहीं करतीन। अब अकेले ही अब हमसे तो छोलात नहीं है। काऊ बड़बड़ात हऊ अम्मा तू? वह कहा थे बिटिया खाना बनाई दी है, बिटिया कुल काम कर दे, आ तोहार इहे टीक मटीक कर दिन भर घरे में पसरी रहबू है। आउ कौनो काम बाय? ना, ना, देखा तो झिल्ली से बाय, एका निकलवाए, झुरवाए जाए, कैसे रहे? हमार पसरा तोहे बहुत देखात बाटे, और रात के चार शीशी चढ़ाई के आवत हन, दिन भर पसरा रहत हन, उनका नाई सुनावे जा तू। अरे तो बेटवा हउआ, का का सुनाई है? बेटवा हवाई, इहे बेटवा कह के मन बिगाड़ दे हउ एकदम। काकर मन बिगाड़ी? बेटवा, बेटवा रहे ना, आ कुछ रहे। 12 बजे आएन राती कहीं पी के, उहो गरियावत रहन, मारत रहन, त कहाँ जाए, कुल शरीरिये जाए ना। मऊ गुस्सा मारी सबेरे नाई उठे है। 1 त बज गया, नहाई खाई समय भवा, बाबा पसरा हन मोहबाई के। तब का पसरा हन त जगाए दे हो तू। हम का करे जाई जगावे? तब रात मन त बढ़ाए हउ, जा जगावा। का करे जाई जगावे? अबे उल्टा बेरी बोलता हउ जवन हउ गई। का बोलत है ये, जौन सही बा उहे बताओ। माई बाबू हमार ये घरे बियाह कई फंस गए। तब ना जानत हो बियाह गौने का होता। तो हम जानत रहे पिएला हैं, शराबी हैं। तो तोहरे संगे आज पहली बार आए रहन रात के पी के। जितना हमार माई बाप दहेज दे देहन ना, चाहे उतना अच्छा से अच्छा घर पाई गए होते, बियाह शादी हमार हो जात बढ़िया से। ये घरे आए ना, जरई ले आए बाटेन सब। अरे तो खाली बोलबो के का कामो करबो? हम काम ना करब, हम कहा दिए जौन हो उनका बिगड़ा, कद उठे खाए पिए और जाए के जौन हो ई दारू जौन पिए था ना, एक आदत छोड़ दें। का बताए दुल्हन, तू तो सोचत हो कि माई कुछ कहबे नाई कर दे। हम बहुत समझाइत है, बहुत समझाइत है। अब देखा, अब हमरो बुढ़ौती ऐसा बचउबा दो पैसा तबे तब कुछ होए। काऊ कमात हन घरे बरधाए से बैठा हन, खाए पी के मोटाई गया हन, काऊ बचावत हन 1 रुपया? तो तू नाई कह सकतो? कहित तऊ, कहित लात खाई, वह माई बहिन बखाना ही हमार, इहे चाहत हऊ बखाना ही हमार, दिन भर ऐसे हमें गरियावे मारे। हम ही काहे चाहब तो हम माई बहिन चाहत हऊ तबे तो कहत यहू हमार बेटवा हन, हम काऊ बोलम? अरे तो समझाई तब तोरे समझाब तब अच्छा चुप रहा, समझाए होतू ना आज पता न कहाँ से कहाँ होते, तोहरे सब मुँहे लागब बेकार बाटे। हम तो केहू नाती चली पूछी, बाटेन कहाँ ही है। अच्छा थोड़ी देर और देख ले के ना सोई के उठा होई तब अउबे करे हमें लगे है। ए देखा, पगलेटवा यहाँ सोवा बा। ए पगलेटवा, उठ, उठ। ओ देखा, दारू पी के सोवा हन। अब जानता है भौजी बतावत, रुका, हमहू जाते भौजी बतावे। घरे में से निकलत देरी नहीं आए, चला गएन। वही ठीक है, अब गा होई, और कहाँ जाई? अब बूढ़ा से बतावत है ना। चली देखी, अबहीं तक तो आई ना, न मजमे आई, न नहीं आई, देखी। कहो हे बूढ़ा। का भा? अबे तो असी कह के गए, सोवा है ना? हाँ। सोवा नाई है, वो फिर साइकिल लेके निकला है। हमें लागत वही ठीक है, फिर गा होई ही। हे भगवान, हम तो उबिया जात है, का बताई। उबिया जाबू, पहले से मन बढ़ाई के रखे है, उबिया ही न जाबू। वह कहते, अब कहाँ जाई देखे हम। तोहार तो बीत बिताई जा, हमार कैसे बीते जवन हो, ऐसे रोज जवन हो जाई ठीक है पे। चलिए अब देख, खोजी जाई, अब जाई ठीक है, पता लगा। ऐसे मन बढ़ाई के रखे हो, अब सुधार लिया बुका। हे भौजी, हे भौजी, हे। पगलेटवा दारू पी के सोवा पड़ी। अरे मोरी माई। कहाँ? रे। अमवा पेड़वा के नीचवा साइकिल लेके ढकनान है। सुन लिहू, अघा येऊ, अब न करेजा ठंडा पड़ा हो, न पड़े लिहू। इहे दिन देखे पड़ा बाटे। जाते ना जो मार। इहे दिन देखे पड़ा बा। जो मार डंडा लेके, चल ले, चल हम और क्या है। चल तक चिरक ना तो का मारब। मोटान मोटा कजबा बाटेन, हम बौरान बाटेन, हाँ। आई बढ़ी आवा, ए बेटी बढ़ी आवा। देखा यार, देखा यार, सोवा है। अरे मोरी माई, ये दहिजरा के नाती यहाँ पसरा बाटे। किस्मत जरा रहा जवन, उठाओ ये बेटी, गोड़ो पकड़ रे, पकड़ उठ के अरिये कर। चला। ए, रहे दे, ए। हट जो। चल, रहे दे, पसरा रहे दे। ले पानी लिया बिट्टी ता। पानी ले आई। आई बिट्टी, पानी लिया, दौड़ते लिया, ऊपर यानी होश में आ जाए, पानी एक छिट्टा दे, लेके आओ पानी। आई पकड़ रज के हो। आज पहिले से डाँट लगाए होतू ना, ई नौबत ना देखे के पड़त। अरे, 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 लग जाई रे। आई पनिया लिया बिट्टी, दौड़ के लेके आवा। दे बिट्टी, पनिया दे, पनिया दे। अरे, पानी से कुछ ना होए वाला बा, जब बस लिया बिट्टी। एन्ने जाइए, रुको, हम मंडी पानी लिया। ए। पगला के बात एकदम से बतावा ले, दिमाग खराब कर दिए बाटे। भैया, मंडी पानी दे, तब होश आए, डाल दिया हम। बाल्टी में ना बा। पनिया डालबू? अरे बस करे, बस। होई, आज, आज हो चल। ए, अब ना होश आवत आटे। उठा। ए। उठा। उठा। उठा, तू ना। उठ। उठ, उठ। जा, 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 उठे, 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 मारो, उठे, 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 उठे। अरे, अरे। ये भगवान का बताई। उठत नहीं है। उठा। टंगी देख उठा। देख, टंगी देख उठा। टंगी देख। होश आवता, चल। उठ, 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 उठ। ये तो मुँह ना खुला बाटे। अरे, तनका उठा, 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 अरे, मारा ये। उठा, हमार उठा, बेइज्जती करा रहा था, है कि कहा नहीं शैतान। उठे, उठे। उठा, बेटी, उठा। अरे बाप रे, भाई से मोटा। होश, मुँह ना हिला था, होश आई गया। ए, उठा हो। उठा, होश आई तोरे, उठा, उठा। ए, ओ, ए बूढ़ा, हथवा धइके उठावा। उठे। उठो। ए, सास, हाँ, होश आई गवा। ए, हाँ। ए, समझ नहीं आवत या? उठे। मुन्ना का कैसे मारी? अबे लाग बा, लाग बा। ए खा। ए माई, भूत ऊत बा का इनके ऊपर हो? नहीं हो। हे। उठे। मारा दूधा, मारे लागे ना, फिर मारे। अरे, अरे, ये काय? भाग, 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 भाग रे, भाग। ये कुल मालिश किए बा? हे माई, आवा, हे बैठा है। मालिश किए अरे बाप रे। का हो? होश में आया कि नहीं? उतरी कि नहीं आया भाई? अरे मरी माई, कुल का लगाए उतरी कि नहीं आया भाई? फांसी लगाए हैं। उतरी कि नहीं आया भाई? के पकड़े, हम तो ना छुआ। इहे कुल दिन देखे के रहिए बाबा। अरे हम तो ना छुआ बेटा। इहे कुल दिन देखे के रहिए बाबा, बाटे, पजे हर करम मुँह। इहे कुल दिन देखे के रहिए बाबा, बाटे। अरे मार माई बाप रे। हमारे इतना दहेज दिए रहे। हाँ, हाँ। मार जिन, जा, मार जिन। माई बाप हमार ऊपर मुड़ी कर शरम लागत आटे। इहे दिन देखे के रहिए बाबा, बाटे हमें। अच्छा, राह निपटावा दे बीबी के। तू ऐसे चारों ओरी पी पी पसर पर हमार बेइज्जती कराउबा तू। कहाँ कहाँ हमार बेइज्जती कराउबा? राज, राज भले मारा था, चल। मार पकड़े। उठबा कि ना उठबा तू? मार, उठबा। मार। कैसे मारी? चल उठा, आई पर। आई बेटे, एक बाल्टी पानी लिया कर मुँह धोए दे पहले। बेइज्जती करा के एकदम रख दिए हैं। माई बाप हमारे सन दहेज देहरन की बिटिया हमार अच्छे घरे रहे, सुकून करे, लेकिन मना खातिर के तक रोज निकल ना पा गई है। जा। ला, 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 ला। कुंभकर्ण बहन। ये पानी वाला दे दे। आँख इनकर नाई खुलत बा, आँख नाई खुलत बा। चलबा कि नाई? अब के हऊ? तो ही मन बढ़ाई हऊ ई। ए, पकड़ मटका के लिया चल रे कुल। काहे तो उठा, उठ जाई ना भाई ना। अब मूड खराब हो गई। अरे उठ रे, हो। ये मार, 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 मार। मार, कैसे मार? भाई, भाई, क्यों मोड़ के बा? उठा लीजिए। गन्ना से तुके छू मन नहीं करता। उठ। दिमाग खराब करके रख दी हैं। अरे। झूठे माई बाबू इनके संगे बियाह कई रही हैं। इनका शकल देखा पहिले। हमें लागे कुछ जानबूझ के नखरा करत हैं, 1 रुपया कमात ना है। वो जौन गहना गुरिया रहा, वो बेच के पी ले के एकदम हद पार कर दिए हैं। इनका तो हम देख लेबै। आज के आगे हम ऐसे तलाक ले लेब ना, छोड़ के चली जाबै। अबे 52 जने हमें मिल जाई, बियाह कर लेबै अब। हाँ? ई का है ये? ई का कुल होई गो रे? हैं? हैं? शकल, शकल देखिए, अकल देखिए हमार। हैं? कैसे कट गया है कुल? अभी के गाड़ू हो, आज हमार बहिन बहनोई आवत रहे, तुम्हारा सत्यानाश कर दिया। ला, अब तू ना ऐसे जाए के घरे में बैठा रहा, एक कोने रहा और निकला के निकल, ऐसे, ऐसे हम तोहे बनई नहीं। आज हमार बहिन बहनोई आवत रहे, नुक जा रे। आज हमार बहिन बहनोई आवत रहे, तोरे बच के लाज शरम बा, हमार इज्जत ये कहाँ बचाए कि कहोरिया नहीं बचाए। जोड़ी नहीं, कुल खराब कर दिए। सबके बता रे, हमार भतार बड़ा नीक बा, बड़ा नीक भतार बाटे। भतार के शकल देखा, देखे लान तकई ले आए, नदी गड़ू पे यहाँ पे ही मोटा पी ले, चार सीसी पसर जाई, दूसरे के तोहरे कहाँ अच्छा बा? नदी गड़ू।